हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दादा, अइसन लौकी हम अपने जिंदगी में नाई देखे रहेन। हाय मोरी मैया, लौकी के मारे सांस नाई बा। ई ललकी के खेते में पता नाई अइसन लौकी कहाँ से लागत है, और इहे हमरे सब बोई देई तो जर जात है, एक्को फरबे नाई करत है। ललकी के खेते में पिछले सलिया अइसन फरा रहा कि खेत में पैर रखे के जगह ही नाई रहा। भैया बाबू लोग, तबकी हम अपने अम्मा के घरे चली गए रहेन, यही से तबकी लौकी चोरावे में चूक गए रहेन। लेकिन अबकी तो घरे ही है ना, अबकी लौकी चोरावे में थोड़ी ना चूकब। भैया, लौकी के सब्जी और मोटहन रोटी हम पाई जाई तो अतना खाई लेइत है कि मरे जिए के नाई डराइत। तोहरे लोग के विश्वास नाई होत है, अतना अच्छा लागत है हम्मे, तो कैसे कम खाई, मन नाही मानत हमार। हाय रे मोरी मैया, एकर खेत देख के हम पगलाई जाब कि लौकी अतना फर कैसे सकत है। आज हमार दिमाग नाई काम करत बा। हम्मे लागत है पिछले बेर से अबकी ज्यादा फरा बा। हे भगवान, हमसे तोहार कवन दुश्मनी बाटे, जवन तू हमरे खेते में अइसन लौकी नाई फरे देत हो? ललकी के खेत देख के हमसे नाई रहि जात बा। बिना 2-4 कुंटल चोराए लिए यहाँ से जाब नाई। अरे हे, हमरे लौकिया के खेतवा में के हवे? अहि रे मोरी दादा, ई ललकी कहाँ से आई गए? अब तो हम्मे ई पकड़ लेई, अब हम काव करी, कहाँ लुकाई? हाय रे मोरी दादा, ई लागत है हमें पूरा गाँव में बदनाम कइके छोड़ी। के रहा हो हमरे खेतवा में? अबहिन यहीं से कहाँ गायब होई गए? रे मोरी मैया रे, ई हम्मे कहूँ देख ना ले, ना तो पूरा गाँव भर में खड़मंडल मचाई देई। चला ठीक बा, केहू नाई बाय, जाई तनी खाना खाई लेई। गए, आज तो हम्मे भगवान बचाई लिहिन, नाई तो हम्मे ई रंगे हाथ पकड़ लेत। अच्छी, छींको के अबहिने आए के रहा। के हवे हो? अरे बड़की जिज्जी, तू हो? मारी हमरे पूरे खेत के सत्यानाश कइ दिहू। आहि रे मोरी मैया, बड़की जिज्जी तू लौकी चोरावत रहिउ? बड़की जिज्जी, इहे सब करे के रहि गए रहा? कवन जिज्जी? हम जिज्जी नाई होई, पिपरवा के चुड़ैल होई। तुहे कवन जरूरी पड़ गए लौकी चोरावे के? चुड़ैल लोग लौकी कब से चोराए लागिन? लौकी हमार फेवरेट हुए, जहाँ लौकी होत है हम वहाँ चली आइत है। हम्मे लौकी चाही, नाही तो हम तोहरे खेते के बर्बाद कइ देब। पूरे खेत में एक्को लौकी नाई बचे देब। कवन गलती होई गई हमसे जौन तू हमरे पीछे पड़ गए है? ते बहुत गलती किहे है। एक काम कर, तबे हम जाब। कवन काम बताओ, हम कुल कइ देब। 1 कुंटल लौकी पिपरे के पेड़ के लगे रखवाई देव, तबे हम एका छोड़ के जाब। रखवाई दिहन चुड़ैल महारानी। ठीक बा, ते घरे जा, हम जात हई। हमरे जिज्जी के का होई? यहू के हम उहीं छोड़ देब। आज अतना लौकी मिल गए, चुड़ैल वाला एक्टिंग हम कुछ ज्यादा अच्छे से कइ लेइत है। अब एक महीना क हमार व्यवस्था होई गए बा। तोहरे सब जने में से जे पाँच जने सबसे पहिले कमेंट करिहें, ओकर नाम हम अगले वीडियो में बताइब। भैया बाबू लोग, वीडियो के लाइक और सब्सक्राइब करे खातिर ना भुलाए।